अरे भइया गोगई, ई कैसे मार होई गे भइया, मारिन तुहे कुल लथियर लथियर। अरे भौजी ना पूछो कुछ, काउ कही, दिमाग खराब रहा सारेन के। हमार कौनो बेजा नाई रहा, कौनो बेजा नाई रहा, एक पैसा के बेजा नाई रहा, फालतू हमें कुल कूट दीन। तब भइया ई बताओ, तुहे तो बोलाए रहिन आइस खाए के, तब ई आइसिया खाए में कवन बेजा कई दिहो? कोनो लड़की वड़की तो नाई रही, वह परसत खवावत रही। नाई जानियो जीजी, या तो ये आइसिया खाए के सुनिन हुए ना, तो 3-4 दिन से भूखे रहिन हुए, और पहुँच के तीन चार मनई संती अकेले दाब दीन हुइहैं, तब मारा गई हुइहैं। अरे नाही भौजी, ई कुल बात नाई रहा, बतौहू भरे के नाई है, काउ कही। नाही, नाही गोगई भइया, बहुत बेजा किहिन वह सब, बहुत बेजा किहिन। मान लिहा, देख लिहे होई मेहरारू वहरारू कहिया, अँखिए हुए परि गए होई, निगाह तरे खोतरे कहूँ, त यह मेर मारे चाही। हाँ, सही कहू जीजी। देखो, बना ठना जात है कि आखिर केउ देखी तो, और केउ देखबे न करे तो हमरे सबके बने ठने कवन फायदा। लेकिन नाही जीजी, ये मर्दन के बड़ी जलन होत है, अपना तो देखिहैं नहीं, और केउ देख ली तो केका मारे पीटे लगिहैं। अरे नाई भौजी, कुल बात नाई है, पूड़ी खातिर झगड़ा भय। त गोगई भइया, पूड़ी खरती कैसे झगड़ा भय? नाई, नाई, बड़की अम्मा, सुनो, हमार बात सुनो। भय वही ऐसा ना कि जोन मोट मोट करियर करियर पूड़ी पावत रहिन होइहैं, तो पतरी नीचे लुकवाए देत रहिन होइहैं, "आओ और पूड़ी दियो, और पूड़ी दियो," करत रहिन होइहैं, यही में मारपीट भय होई। अरे कलुआ, तैं सारे भुजावत है। आय, असु नहीं के हमार दिए पिरात है, तो सब मजा लिया था। लेकिन भइया, हुए चाहे जवन ना, यह मेर के नाई मारे के चाही कि खाए खातिर बोलाओ और ओकरे बाद दुआरे बांध के मारो। इहो कौनो नेक आदत हो? हमें तो भाई नाई पसंद आवा। हाँ, यही के नाते हम झिनकू बप्पा के कहूँ खाए पिए नाई जाए दीत है, काहे से जानी तहन के लबर लबर आदत है और कहूँ पीट जइहैं लड़की फड़की के चक्कर में तो ठीक नाई है। अरे गोगई भइया, ई कैसा सा हो? तू तो सुने ना सुकुलडिहवा गए रहो पूड़ी खाए, तो ई का होई गए? अब भइया काउ कही, सारे पूड़ी खियावे के बोलाए रहे तो हमार खियावे के बोलाए रहे, हम इहे नहीं समझ पाइत है। लेकिन भइया तोहरे साथे बहुत गलत भय, बहुत ही गलत भय भइया। ऐसा नहीं करे के चाही उनके सबका, बताओ ले हाल, इहो कौनो अच्छी आदत हुए? अरे तू लक्कौ झक में नहीं रहो कि हाँ लक्कौ झक रहे हो, बेचारू मेहरारू से वैसे ही पीड़ित बाट्यो, तो तू लक झक काउ करबो? यह तो भौजी, यह तो और गलत है, हम वह उतना नाई मारी गए रहन। घरा आए जैसे जानिस मेहररुआ आई कि कहूँ मार के आए, पिट के आए, तैसे और पीट दीस। कही तू गलती किए होबो, कहूँ तारे होबो कुछ, दू ठू हो धई दीस ददई। आही रे हमारी मैया, जा दादा, ऐसन तो नाई करे के चाही है, नहीं कहे। यहू मेर कहूँ मेहरारू होती है कि बहिरे से मर्द पिट के आवे तो घरहूँ पीट दे। अरे चलो, बहिरे से नाई पिटा है तो घरे कोनो बेजा वाजा किहिन मार दियो बेलना डंडा से, लेकिन अब ऐसनो नाई मारे के चाही। हैं, हमरे सबके मर्द है, बहिरे से कहूँ पिट गए तो हमरे घरे नाई मन है मारित है। भइया, बहुत नीक भई जौन हम नाई गएन, काहे से आइसिया तो हमरहू हियाँ आए रहा, नेवतवा हमरहू हियाँ से रहा। और हम जो जाइत गोगई काका के साथ, तो ये हाल हमरो हुआ। काहे से अकेले तो हम जाइत ना, जाइत तो केहू न केहू साथ ही जाइत, और पीटित हमहू। देखो गोगई भइया, हिम्मत ना हारो, ठीक है? काहे लतमरुए कबो अखाड़ा के पहलवान होत है, तो ऐसे कुल से चिंता नाई करे के चाही, ठीक है? मर्दे के जिंदगी है, कहूँ मार जावा जाई, कहूँ मार लीन जाई, सब चला करत है, ठीक है? कहूँ मारे मर्द, कहूँ भागे मर्द, चलत है जिंदगी में ई सब, एकर चिंता न करो, ठीक हो? फिर चले वही गाँव चला जाई, हमहू चलब अब की। अब भइया, ई नाई तकलीफिया है कि मारा गएन। तकलीफिया ई है कि दुइये पुड़िया खाए रहेन, तैसे सारे भद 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 पीटे लागे, हम समझी नहीं पाएन का होई गए। आही रे मोरी मैया, खाली पेट दहिजरक पूते मारिन। अरे खियाए के मारे होते तो समझो में आवत। यही के नाते हम कलुआ के नाई जाए दिए थे कहूँ खाए। केतनौ कही अम्मा चला जाई खाए आई, चला जाई खाए, हम कही तो रहे दो बच्चा, हम पूड़ी घरे बनाई दिए भाई, खाए लो, लेकिन केहू घरे खाए पिए न जाओ। काहे से कहाँ मारपीट हुए लागे, दंगा फसाद हुए लागे, कौनो पता ना। अरे जतनी बिटिये हैं, ये ना कुल मार करावत ही। देखो, 2 महीना नाई बीता और दुई दफा मार गयो भइया तू। अबहीं बियाह में बरतिया में नाचे खातिर मारा गए रहो, हो फिर गयो पुड़िया खाए खातिर मार गयो। का कहे, तार किस्मतिये बेकार है भइया। भौजी, वहू हम बिना बेजा के मार गए। सब नाचत रहे, वही में सड़के पे लोटत रहे, तो हम कहा जानो नागिन डांस करत है, तो हमहू अपन तौलिया निकालेन, एक टोंग पकड़ेन दांते से और बीन एस बजाए के हिलावे लागे सबके मुड़े पर यहाँ। बस सारे पता नहीं का भई, छोड़ के कुल हम्मे मारे लागे। अरे गोगई भैया, तो कम से कम वह तो तोहरे गलती रही, देखभाल के करे के चाही ना। ओकर पेट पिरात रहा, लोटत रहा, तू चला गए बीन बजावे कि जानो डांस करत है, तो तुम्हें पिटिहैं नाई? उ बेचारा तकलीफ मा रहा, तुम्हें खुशी सूझा रहा। हाँ, हाँ, सही बात है। वह मारिन तो कौनो बात नहीं, काहे से वह बेंजा रहा, लेकिन ई पुड़िया खाए खरती गयो तो कवन बेंजा कइ दिहो। अरे, केहू के बोलावत है दुआरे मुहारे अपने खाए पिए खरती, तो भाई खुशी से बोलावत है, वह तो ओकर कौनो बेंजवई नाई रहा, तब यह काहे मारे दिहिन? अब भौजी हम काव कही, हम खाली फॉलो किहन ना सबका, जैसे सब किहिन वैसे हमहू किहन। अब यमहा हम कवन गलती कइ दिहन, हम जानी नहीं पायन। नहीं, नहीं, तो गोगई भैया आखिर किहेउ का रहा, का वैस किहेउ रहा? अब भैया खात ही रहन, तो बगलिया जौन टटवा बिछावा रहा ना, वो पहाड़ जौन सब बैठा रहे, तो सब उठ उठ जाए लागे। तो हम कहन, "लाओ, हमहू उठ परी भाई, अब सभे जात हैं।" बस का निका भय भैया, हमरे बगलिया कुछ लोगे बैठा रहे, आंगा आंगा निकाले खात रहे, वो कहीं नहीं जुठार दीस, जुठार दीस, पंगतिये जूठ कइ दीस। अब भैया हमरे कवन समझ में आए, हम केकरे थरियम काव खाइ लिहन भाई, हम तो अपने पतरी में खात रहन, अब उठ पड़ेन उन्हीं सबके साथे। हमरे समझ में नहीं आवत है कि ये सबके पतरी हम कैसे जुठार दिहन। और इहे कह के मारिन हमरे बेहोश हुए तक कि सार जुठार देस, सार जुठार देस। अबहीं तक हमरे नहीं समझ में आए कि कैसे हम जुठार दिहन जो उठ पड़ेन हम। गोगई भैया, का हाल चाल, ठीक ठाक हो? तै तो सारे सुखवा बोल ना, तै ना बोल और चाहे दुनिया बोले। अरे नाई जाने गोगई भैया, अगर थोड़े देर तू और मोर्चा आड़े होते ना, बेहोश ना भए होते तो हम पासा पलट दी पासा। अरे तै सारे ना बोल, तही ना भागा होते ना तो हमारी हालत ना हुआ। तै भागे तबे हमार जीव छोट भए, हम देखे बाजन का हुआ थे, तै कहाँ है, तब तक सारे हमें पकड़ लीन। हाँ, तै ना भागा होते तो आज ही हालत ना होते, तो भगते तो हमें साथे लेके भगते। अरे हम भागा नाई रहन मर्दवा सामी, हम आए रहन गौवा पर लाठी आनै, जाने हम भागा ना समझो। देखो भैया, सुखो की सफाई, ये सरऊ अरे लाठी ही अरे गौवा पर यहाँ। ये जब लड़ते तो मने कुछ तो होत, बेचारा बच गए होते, और या तो दुई ठो यहू खाए होते, तो मार के होते तो खुशी हुई। सार सुखो मार या तो हम खुश हुई।